पाट बुजुरौ लोग। अम्मा, घरा अगोरत रहे, का करी, तनिक जीव मान करे लागेन। हे अम्मा, तहर खनवा तोप दिहे रहन चुल्हिया लगा। अब दादा नाई सुधारियो, अब चलिहो सुधारे। ए, ई ढोलिया नरदवा के यहाँ से उठाए लाए वो। दूर नाई है। ऐसे जैसे ठाढ़ी है रोटवा पर, थोड़े देर और ठाढ़ी रहो, थकी गा है। सुहताए लो 2 मिनट यही खड़े खड़े का करे खा। चोर कही हम चोर होई। अरे हमारे जीजी, मनैया का मुँह देखो, सोने का दाँत लगवाए है एक ठो। अरे हमार जीजी हरवा निकाल लीस। लुटि गएन, लुटि गएन मनई। बैठी जाओ जीजी, तब रोवा जाए। बड़ी सोझ मेहरारू देखाथिन बेचारिन। हमार बूढ़ा। Hello, hello, hello. हाँ, कौन बोल रही हैं? कौन? अरे जीजी, अभी है हौसला आनंद देख के पुलिस साहब का। अरे, तुम तीनों तो बहुत खुश दिख रही हो। वह आवत ही तीनों हो, जैसे जुआन करे पेड़े तरे बैठा गए, तैसे तीनों सूंघत सूंघत पहुंच गई। अरे हमरे मटकी तो न जनी केतना सत्यार रहेली, हमरे तो एक मिली सोचली रोजा चटनी भात खवाई। अरे निरहू के माई अब कहबो कि का थी, अब के जुग के पतुआन के बड़ा असकित है। अरे ऐसा असकित एक दिन कामे आई। अरे उन्हरे तीनों अपने अपने मर्दन का कसमिया राखे बाटी, काव कामे आई। अरे तो मर्दवन का अपने कसमिया राखे हई, पतोहिए ना आई हैं, पतोहिए आई हैं तब तीनों का मस्ती पची देखे चाहे। अरे और कहो निरहू के माई, कहूँ हमरे लोग अमर होई का नाई आई, यही जिए करती नाई बैठी रहबा, 4 साल में मर मुराई जावा जाई। अरे आई गई, आई गई, कुल चुप रहो भली भाई। अरे मरी जावा जाई तो लीहा राजपाट बुजुरौ लोग। अम्मा, घरा अगोरत रहन, और तब से ढोलिया लइका ही बैठी है। अरे तो का करी, तनिक जीव मान करे लागेन। हे अम्मा, तहर खनवा तोप दिहे रहन चुल्हिया लगा, खाए रही हो? ऐसा चाहे जहाँ खाना डरिया के तोप दिहा जात है कि ताजा बटुली बटुला में से निकाल के दिहा जात है। का सीख का यार, तहर माई का सिखाए रही, परोस के धई दिए है। ये तो बूढ़ा आ जाए सुधरबू कुल दिना का संतिया, जब डोला पर से उतरी रहन, तब दादा नाई सुधारियो, अब चलिहो सुधारे। ए, ई ढोलिया नरदवा के यहाँ से उठाए लाए बूढ़ा, हमरे लोग बिहान गाय तो बजाए तो करे दुल्हन आई। है देख, यही भरे कमी रहा, तब का करी, अपन सामान ऐसे सबके के यहाँ फेंके रही छितिर बितिर, उठाए लेन अपने घरे, जब गावे खोई तो लिहे जाए। ए जीजी, काटू नहीं बूढ़ा लोग से वह बतिया, जौने करती आवा गाय तीनों जनी, तो की जरिया कही था। देखी ना, कहीं बड़की जीजी, जौने बतिया करती आवा गाय। नहीं दादा, अभी नहीं कहीं जाती का है। आओ जीजी, देर ना करो। ए अम्मा। हाँ, का हुआ? कवन सलाह घटा है? बोलो। कहत है ना अम्मा कि ललकी के नैहरवा एकरे सखी के बिटिया का गवन है, तो कहत ही कि ये बड़की जीजी तुहूँ चली चला, दखिनहो चली चला, अकेला नाई मना कहत है जाए का। करिया ललकी जुल्फहिया, अपनो जाबे चार हाथ पगा हो लई जाबे रे, एन्हनो का सथवा लिहे जाबे, तो हमरन मर जा भूखन, के बनाई खवाई? हाँ, अगर वसरी पारी नैहरे जात रहियो, तो क्यों ना क्यों रहत रहियो, तो एक और हमरो लोग का मिल जात रहा। हो, अपनो जइहें, उनहू लोग का लिहे जइहें। अरे तो बूढ़ा लोग एक रोज का बात है, एक रोज मा तो खाए पिए बिना मनई मरी जात है। ये तो हमरे तीनों जनी जाई थे, पूड़ी छान के धई देत बाटी, यह जुन खाए लिहो सूती जायो, ओकरे बाद मा उहे भिन नहीं मार दियो। क्यों हा? सुनियो? न तो है दादा। अम्मा चली जाए दियो, अबहीं आज तक हमहू दखिनहिया ललकी के नैहर नाय देखे है। ये तो बिटिया के गौने मा जात ही उनके सखी के, तो कुछ देबो लेबो करबू कि ऐसे चली जाबू? अच्छा बैठी, चुपाई मारे रहो। अम्मा खर्चा के चिंता ना करो, धरिया बाटी रुपया पैसा, ले लेबा साड़ी सूड़ी, बतासा उतासा बयना ले लेबा और का। मियाँ न बतिया कहो जीजी, मियाँ न बतिया। कि जा कही था। ए अम्मा, एक ठो बात कहे के रहा। ये तो कहू जौन कहे खुआ, देखी था सनकी मनकी करिया हाव तोहरे लोग। अरे खुल के कहो जौन कहे खाए। अम्मा हो, जौन दुल्हनिया बन के आए रहन, तो मुँह देखउवा दिहे रहू हरवा, और करिहइया पर की, कनवा पर की, उह कुल दइ देतू तो पहिन के चली जाइत। हे अम्मा, तुहूँ अपन वाला हम्मा दइ दियो, आइब तब दइ दियब। हाँ, तीनों जनी का दइ दियो, पहिन पहिन चली जाई, ओकरे बाद मा आइब तब तोहरे लोग का दइ दियब। हो देख रिया ललकी दखिनहिया के बुढ़िए, आजू से जेवर गहना दइ के पतोहन का उघार होइ जाई हमरे लोग, यह चाहत ही। मतौ नाई दियब आपन। अब भली भा दोनों जनी नाई देबू तो हम दियब का, हमहू नाई दियब। अरे बूढ़ा लोग के कहत ह उघार होइ जाबू? अरे दादा, आइब हमरे लोग तो दई नाई दियब। हम तो बड़की जीजी, अब सुनबू तो कहबू, जौन कुछ नैहरे पाए रहन, उहा भर जेवर बिक्खो हमरे लगे बा। ससुरे जब आयन दुल्हन बनि के, तो बूढ़ा जौन हम मुँह देखावा दिया रही, वो लइ ली। काहे ना लइ ली, तोहरे बाप का कमाई रहा का? जब दुल्हनिया बनि के आयन बूढ़ा, तो तू जब मुँह देखावा जौन दिहू, तौन उल्टे मांग लिहू। कहू तू अपने नैहरे पहिले ही उहे चीज अलाव धरे रही हुए तोहरे, अब बउरही बनि के दइउ दिहे रहन। चुप रहो रे दखिनहिया, उहे हाल हमरो है। रह दे रे दखिनहिया, नाई दिहे तो जैसा है तैसा चली जावा जाई, इन्हीं लोग के नाक कटी। इतने दिन बाद जो कहूँ ललकी के नैहरे जाए के बदा भाई, तो निगतिया होइके चली जाई हमरे लोग। दइ दियो हो, दइ दो, लिहे जा कुल, अब कहि दे संभाल के राख्यो। नाई तो जानत हो सब है, अरे नकिया हमरे ही लोग का कटी कि दलिद्दरे के यहाँ बियाह लही कुल कुछ नाई है। का कहत हो तो दइ दी था, नाई दी तो नाई। चले रे ललकी, चले रे दखिनैया, चला ललका जीजी, चली था आओ। हे, कहाँ जात हो? अरे सुन, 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 हे, सुन। आओ। चलाओ, अच्छा दइ दिया, मुँह बनाए लिहु तनिक घरी में। वकील तो जाने रहा संभाल के राखे, जेवर गहना का बात है। होश चेत मा रहे पहिने के बाद। ये हमारे अम्मा बाहर से लौट के आई तो खूब बढ़िया बढ़िया बरिया फुलौरी पकौड़ी खवाई बना तुम्हें। हमहू जाई अम्मा, तैयार हो जाई। हाँ चलो तैयार हो, बाई था हमरे लोग। ला ललका जीजी जल्दी, चला चला। अरे अब चलो, बक्सा पेटरिया खोलो दियो उनके लोग का, पतोहन का राह ताकत हियो। का करा जे कुल मुँह बनाए लेथी तो देख परत है। इतना दूर रह गए रे ललकी, बस जीजी अब ज्यादा दूर नाई है। ऐसे जैसे ठाढ़ी है रोटवा पर, थोड़ी देर और ठाढ़ी रहो, थकी गा है। सुहताए लो 2 मिनट यही खड़े खड़े का करे खड़े। ए जीजी, अरे हो देखो दुइ ठो मनई आवत हा। ए हाँ हो, दादा हमरे लोग पहिनलो ओढ़लो है कुल। अब का होई जीजी? अरे, इतना इतना ले से ही कुल मालदार ही। आज बढ़िया दाव लाग है। के हुआ मनई तू? अरे चोर कही हम चोर होई? अरे हमारे जीजी, मनैया का मुँह देखो, सोने का दाँत लगवाए है एक ठो। ठीक है, तू हमार दाँत देखाओ, हम तहार देखी। हाँ ये दादा, जौन पहिने है वही सुनावत है मनैया। बड़ा गहना लेसे है दादा मनैया, सोने के पहिने है गटैया मा। अच्छा, और तू केहू से कम पहिने हू का? बड़ा मोटा है दादा, धन धूसड़े अस। और तू बड़ी दूबर हू का? अरे इतना तो मोटानो नहीं कि जमीनी में धसी जा, तू तो मनैया से मोटाए गहा, जमीनिया में धसी गहा। अरे हमार जीजी हरवा निकाल लीस। अरे दादा, हमारा निकाल लीस। अरे रुको, रुको, अबहीं कहाँ पूरा निकारन, अबहीं तो बेदी वेदी लगाए हो सोने का मुड़वा। अरे बापा, ई बहुत देखात है मनैया के। रुकी जाओ, वनके बेदी मुड़े का बाद माली, पहले तहार झटकी। अरे हे मनई, अरे करधनिया तो लिहो, तो लिहो, अरे हरवा ना लियो, बूढ़ा का हुआ। आहा, अब यहीं इत्मीनान से खड़ा होइके देखी काव काव और है तोहरे लोग के देही मा। हे, मोटकी के माथे मा बेदी है सोने क। अरे ओ मनई रुआल गोल का हुआ, जौन सोनवा रहा तो लइ लिहो। मनई हमरो रुआल गोल हुआ, मनई हमरो हुआ रहा रुआल गोल। इतनी होशियारी कम लगाओ तो। माला माल होइगन। हाँ जीजी, अरे फोन लगाओ फोन, पुलिस लगे 100 नंबर। ये तो जो तो पुलिस के नाव लिहू तो चाकू भोंक दिया। अरे हे दखिनहिया, अरे, अरे बउरहिया, धनुष जाबे, धर्मोस जाबे, चुपाई मार खड़ी रहो, जनवा बचा रहा दे। हम मनई दई दियो हमरे लोग के बूढ़ा के रहा। अरे हमारे जीजी नाई देत रही, उनके लोग नीक रहा दादा। दई दियो मनई ना, दया कई दियो, बुढ़िया निकार दी घरा से। ना पागल नाई है, सुखे नाई इतना सोना लेस के तोहरे लोग के समनवा खड़ा है। अरे हे जीजी, अरे गुहार लगा गुहार, हवा देखो एक जने आवत हैं। गुहार लागा, गुहार लागा हो, सोनवा लूट लिही सट्ठो मनई। गुहार लागा। अरे, अरे रुक, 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 हे साले, हे साले, कौन होस रे? अरे बाप रे बाप, उतने जोरे भगा, पकड़ नाई पाएबो का? अब है, तोहरे लोग का नुकसान तो नाई पहुँचाइस, कौने गाँव रहलू? लुटि गएन, लुटि गएन मनई, पूरा जेवरिया गहनवा लइका भाग गए। बैठी जाओ जीजी, तब रोवा जाए। बड़ी सोझ मेहरारू देखाथिन बेचारिन। हमार बूढ़ा घरा से निकाल दिया मनई। आओ, कुछ पहिनलो रहू का तोहरे लोग? हाँ, बूढ़ा के पूरा जेवर गहना। है धैलाई जाती वहीं पहिनती। अरे मनई का कही, मतिया भरम होई गए रहा। गड़िया मोटरवा कई कई आवा गए, वह नाई पहिना गए। यही सड़किया पर पेड़े तरे बैठ के पहिना गए निकारी का है। गड़िया मोटरवा में सुरक्षित रहन, तो वह नाई पहिनन। आई के ही रोटवा पर बैठ के पेड़वा तरा पहिना गए। और ठाड़ होई के जैसे चला लागन, तैसे आई के लुटेरवा। भुलात नाई है ददई। ए बाबू, सोना चानी के बात रहा, लाओ भाग लिहस ना, हम्मे लाग जाई। तो देखो दई जरा पुन मनैया भाग गए। ए जीजी, होश होई गए, पुलिस लगे फोन लगाओ 100 नंबर। यह तो हमहू कहे रहन जीजी से 100 नंबर वाला लगाओ। रुकी जा लगाई था, बोले ना कोनो मिली। Hello, hello, hello. हाँ, कौन बोल रही हैं? 100 नंबर। कौन, कौन? फिर से रिपीट करो। 100 नंबर। 100 नंबर? अरे साहब, यह चरफरुआ गौवा के बगलिया रोटवा पर बैठी है, हमरन का चोरिया गहनवा लूटी गा। चोर लूट लेस, लाई लेस, निकाल लेस कुल साहब, चला आओ। अरे, ये तो पुलिस थाना कोतवाली के पास ही है। अच्छा ठीक है, ठीक है, 2 मिनट में पहुंच रहा हूँ। का कही जीजी, पुलिसवा? आओ जीजी, कहा था थनवा के बगलिया है रोटवा, आई था, पहुंची था 2 मिनट में। अरे हे जीजी, अरे ताका पुलिस साहब आवत है। ए हाँ रे, अरे हमारे जीजी अब यहाँ हौसला आनंद देख के पुलिस साहब का। अरे तुम तीनों तो बहुत खुश दिख रही हो और कह रही हो सोना चांदी गायब हो गया, परेशान कर रही थी क्या? नहीं इंस्पेक्टर साहब, तुम्हें देखता हौसला आई गवा गए। अरे हमारा इंस्पेक्टर साहब है, अब तो पकड़ जाई चोरवा। बहुत खुशी होत है इंस्पेक्टर तुहे देखी का। अजीब है औरत, हाँ। इंस्पेक्टर साहब, बैठा जाए। ललकी, अटैचिया धई दे, वही पर साहब बैठ जाए। अच्छा, यहाँ मैं तुम लोगों को बैठकर देखने के लिए बना हूँ कि ड्यूटी करने वाला हूँ? कौन था, कैसा था, कुछ हुलिया उलिया बताओगी? साहब, बड़ा दइगल रहा मोट का दहिजरा पुतवा। अरे हमार साहब, बूढ़ा लोग हमरे लोग का जेवर गहना नाहीं देत रही, कैसो कैसो फुसलाए के लिहा गा है। साहब, जो तो हमरे झिनकुआ के पापा सुनिहैं तो जनवा से मार डरिहैं। कौन कह रहा था कि जेवर गहना पहनकर तुम लोग रास्ते में चलो? साहब, नाही, राही म नाही चला गा है, यही पेड़वा तरा बैठ के सुतावा जात रहा, पहिना गा हो, जैसे ठाड़ होई के चले चलन तैसे आए। ए हमारे साहब, अब कहब तो विश्वास नाई परी। अरे ऐसे पूरे दहिया में ओकरे सोना लेसा रहा। दतवो एक ठो सोने का रहा। ऐसा है, तुम लोग अपने घर पे कांटेक्ट करो किसी के पास। एकर मतलब साहब, का कहा था? अपने फैमिली के किसी मेंबर के पास फोन लगाओ। अरे अपने घर के परिवार के केहू के लगे फोन लगाओ। साहबो बोल लिया था हमरे लोग घर। इतना खुश होने की जरूरत नहीं है हमको देख कर। कोई जरूरी नहीं है कि पुलिस आ गए तो मिल ही जाएगा। देखो साहब, इतना गद्दारी करबो, नहीं हरबो चोरवा, तो दादा ई का करे पुलिस दरोगा हुआ था? तुम्हारे पीछे पीछे चलने के लिए होते हैं, ऐसा कह रही हो? अपनी रखवाली स्वयं करा करो। हम लोगों का काम है चोर पकड़ेंगे, पकड़ा जाएगा तो पकड़ा जाएगा, नहीं तो क्या कर पाएंगे? बोल लियो जीजी, अब सुनो। का करी अब साहब, कहा था मुँह नहीं पकड़ पाए, अब तो पुलिस दरोगा से विश्वास उतर गया रे दादा। हमारा जियरा तूर दीन साहब, साहब यही मर जाब, लेकिन घरे नहीं जाब, हमरे तीनों मिले। हमहू नहीं जाब, घरे ही मर जाब। अरे घर के किसी सदस्य के पास फोन लगाओ, पहले बात करें कुछ। लगा रे दखिनहिया, रुक जा, केहू बोले ना, लगाई था। हेलो, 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 जीजी नाहीं बोला था झिनकू पापा। बोल फिर से हेलो, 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 hello. अरे फोन नंबर बताओ, मैं लगाता हूँ। हेलो, हेलो करी हो। हेलो, हाँ, क्या हुआ? ये साहब बोल दीन, बोल दीन। हाँ, हाँ, बड़े जने, जेवरिया गहनवा कुल चोरी होई गए बड़े जने। अरे कैसन जेवर गहना? बड़े जने जौन हमरे लोग पहिन के आ रहन बूढ़ा लोग से मांग के, रहिया मा जैसे पहिन के तनी भर चले चलन, तैसे चोरवा छीन लीस। बड़की जीजी बहुत रोवत ही ललको, हमरे लोग ही जान दे देबा, घरे नाहीं आए, बूढ़ा लोग घर से निकाल दिए बड़े जने। इंस्पेक्टरो साहब यहाँ 100 नंबर पर फोन लगाए रही बड़की जीजी। ये बौराहा सन का हा लोग, हमरे लोग का महतारी इतनी बौरही नाहीं ही, तोहरे लोग का आर्टिफिशियल दिए रही। गोल्ड गोल्ड कर हा सोने के पानी चढ़ावल, इतना के पागल नाहीं है कि राही में तोहरे लोग पैदल जाती हो दे दी के सोना। ए जीजी, अरे क्यों ना रोओ? फेशियल आर्टी रहा, रोल गोल का सामान। बड़े जने कहा था कि माई लोग इतना बौरही नहीं कि तोहरे लोग का सोना दे देती। अरे हमारे जीजी जाना बचा। देखिया इंस्पेक्टर साहब, हमरे लोग का बूढ़ा कितनी होशियार रही। अरे इंस्पेक्टर साहब, चोरवा दहिजरा पुतवा अघाई जाए लइका गा। अजीब ड्रामेबाज औरत हो तुम लोग, एकदम से अजीब हो। पहले अपने घर पे कांटेक्ट कर ली होती, फैमिली वालों से पूछ ली होती, हाल चाल बता दी होती कि गहना चोरी हो गया रास्ते में, तो हमको ना बुलाती पहले। झूठ बोलने के जुर्म में मैं तीनों लोगों को बंद कर सकता हूँ। साहब, गलती होइगा, क्षमा दियो, बंद बंद ना करो। हाँ साहब, पहले सही बात है, घरा पूछ लिया करा, तब बुलावे करा तू है। तू है की हो? साहब, तू आप का, हमरे लोग बुलाए के बहुत गलती कर दिहन, माफी दियो। हैं, पागल औरतें। हे जीजी, गा पुलिसवा दहिजरा पुतवा, अब हंसो। हाँ रे, सही चला गे पुलिसवा। अरे हमारे जीजी, चोरवा से ढेर तो पुलिसवा का डर लागे लग, जब कहिस तीनों का बंद करना चाहिए। चला जीजी, चला, चला, चला जीजी। हाँ, चल, चला जाए।